नाई भैया पहाटू, एक्को रुपया है नाई, परेशान हमें करौ ना। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। आओ बहिनी, आओ, ये दुआर मा बैठी है। हाय रे मोरी मैया, जाओ जीजी, भला टप्पू भैया दुल्हनिया चली जाई कि नाहीं चली जाई? हैं, नहीं का तुमसे कहेन चलो दीदी देख के आई, गाँव भरे मेहरारू सब देख के आई, बड़की काकी, छोटकी काकी, तिउराइन, उनके पुरबाहा सब देख के आई, जानियो। का करी दखिनहा, का करी, अब वह वाली हाल है ना कि कही तो कहानी बिकाए। एक्को रुपया ना है, लड़िका हिन हिन करत है, 10 रुपया दे दियो, बर्फ खाई ली, एक भूजी भांग ना है घर मा। जाने, अवे ना भगवती माई घर उनके खटिया निकरे, वो चौराहा बैठा है, सुबहिया से घरे नाई देखाई परी है। आज आई जाए ना, जवन धत्थे लाठी मारब के उनका हाथ गोड़ बराबर होई जाई। अब देखो जीजी, हुए रुपयवा चाहे ना हुए, लेकिन अब भाई जकरे यहाँ से नेवतवा आई, बिटिया के रही, चाहे बेटवा के रही, तकरे यहाँ तो जाही के परी। जाने हमरा रुपया नाई रहा, गेहूं बेचे रहे हम, जानियो। अब गए ना, का बोलत हम के चोखई के दमादे दे के आए हैं 10 रुपया। कहे के नाई चाही दखिनहा, नरेगा में काम करे रहे, जितना रुपया आए, कुल चुप्पई, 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 चुप्पई निकाल कहिया। और पता नाई कान काकी हमार बहिनी, और 250 रुपया में रोज ये मजूरी करत बाटे, लेकिन हम्मे 10 रुपया, 20 रुपया दे हैं। और का कहे, इतना सब्जी लाओ, दाल लाओ, तेल मसाला कुल लाओ, चलाओ। बताओ हम कैसे चलाइब, कैसे चलाइब खर्चा? ए हमार जीजी, हमरे पाँव का करमवे वैसे गोड़े लायक है, जानियो, हमरहू एक जने ऐसे है, हम्मे एक चार आना नाई देते, तोहे तो नाई कमाते तो संतुआ खा, कम से कम दूसरे जगह तो नाई देते। हमरे एक जने कमात है, बूढ़ा के देहा, बुढ़ऊ के देहा, हम्मे 1000 रुपया देहा तो 10 काम गिनाई देहा कि जाओ उतने में करो, कवन में टुक्का हम करी काम, बताओ। लेकिन हमार बहिनी काव कही, हमार करम फूटि गए, हमार करम फूटि गए। सुड़काहे, सुड़काहे दहिजरू पुतवे ना भगवती माई लइके चली जाए, वहीं हमार बियाह कराइन ना। हमार दादा आए इनके दुआरा, अउ कहिन ओकरे घर नाई है, हम बियाह नाई करब। जानियो अपने बिटिया के, सुड़काहे कहिन लड़िकवा ठीक है, खेत बारी है, खाली घरे तो नाई है, लड़िकवा कमाई अउ बनवाई, अउ लड़िकवा कुछ नाई करत हमार बहिनी, भूज के धई दीस। आज खेती तक नाई कई मिलत बाटे। जानियो कि खेती कई मिले, खेतियो करे के लिए पैसा चाही। और जब तू कमाता ही नाई हो तो कौन मेर खेती कर लेबो? खेती चाहे 200 बीघा हुए तो का कर लेबो? अरे जीजी, ऐसे तो झूठ बोली के हमरो बियाह भई रहा। जानी हो, बगिया वाला पटियावा कुल देखाए दिन कि हमरा ही हुआ है, और उनके रहबे नाई करा, उ तो रहा नेतराम भैया कहिया। जानी हो, और हमरे बुढ़ऊ देखाए दिन कि उ हमार हुआ है। और बियाह हमरे दादा कई दिहिन, झूठ बोल बोल के बियाह कराइन, दूसरे घर देखाए बियाह भई हमार। जानी आवाज देखो हम कौन रतन का आंसू रोई थे जीजी, तब एका कुल ना सोचो का करबो। अब बहिनी कहन नाई चाही, पानी बरसा है ना, सारा पानी वही घर में गिरा है, एक्को अरौनी दाई नाई बह गया है। जाने हो काछत काछत हमार जीव गा है। इनसे कहन राती महिया पानी बरसा लाग, सुनो, इनसे कहन एक काम करो, तू बिस्तरा बटवा लियो, नाई बिस्तरा भीग जाई। ये मारिया इड़ के बिस्तरा वैसे फैलाई के कथरी ओढ़ लीन, सारी कथरी भीज गए। जानो अब सबेरे उनका नहाई लाग, ओका के धोवे? तुम्हें धोवे चाही कि नाई धोवे चाही? गए अपना शिव कुमार यहाँ बैठा चाय समोसा काटत है। जानो अब यह बोली डांटी त भतरा काटो लुआ जहाँ यारी पड़ोसी महिया त कहा थी मर्दक बहुत बोलत ही, मर्दक बहुत बोलत ही, मर्दक बोली ना तो का करी? हम तो कही त हे भगवान भगवती माई जे हम्मे कहे केहू का मर्द ऐसे होई जाए। अच्छा हे जीजी, का करबो? आ चली टप्पू भैया दुल्हनिया देखी आवा जाए। ठीक है, गेहूं बेचे रहन तो वही 50-60 रुपया, तो चलो 11 रुपया ले लो, तू मुँह देखावा दे दो, 11 रुपया हम ले ली थे। ठीक है, चलो देखी आवा जाए। मम्मी, बर्फवा के दमवा दे दे तब जाओ लागे। देखत हियो बहिनी, देखत हियो, ये ना बर्फ खाए के चाही। आई जाओ हमारे जीजी, एक मौना गेहूं दे दो, अपन लेके जाए बर्फ वर्फ खाए। का करी हमार बहिनी, तोहरे जौन बड़े जने एक जने है मेलहनू, अरे अब का कही हमार बहिनी, उनसे कहेन कि एक बोरा अगवारी रहा हुआ बहरवा धई दो, अपन लड़के बर्फ वर्फ खइहैं, वही मोरी काटू कुल डेहरी में डाल दीहिन। नाही जीजी, हमरे तो एक बोरा धई देथिन बहरवा, अब अपन लड़के बर्फ वर्फ खात है महीना खाड़। अच्छा हे भैया पहाटू, ये काम करो ना, जाई थे दुल्हन देखे, अब भाई वहां से खाजा बतासा लेके आई तो दिया तू का, और तू परेशान ना हो, बैठो ही मड़ई में। ठीक है मम्मी, लेकिन अम्मा कहती लड्डू ले आयो, और खाजा ले आयो, और लाई ले आयो, और टॉफी ले आयो मम्मी। ठीक है भैया, ठीक है, चल ले आए, तू लेटो यहीं। अरे बड़की जिज्जी, आए तो गवा गए, लेकिन लागत है छपियावन के अम्मा हई नाई। अरे दुलहिन, तहार बूढ़ा कहाँ गई? आज कोटा का ओ, राशन लियो बच्चा, आए रहन देखे, तब वो हइये नाई है, अब का करी? काहे वन्हा आज तक देखे नाई रहू का? अरे जिज्जी, दुलहिनिया बड़ी मजाक की है। अरे बैठो जिज्जी लोग, पानी वानी पियो। अरे बच्चा, तहार जिज्जी नाई हुई, तहार बूढ़ा हुई। हाय रे मैया, उमरिया तो सही हमार कम है वही, लेकिन अब का करी, जिनकू बप्पा हमरे बुढ़ान जात है हमरे अगवा। अरे हमार बहिनी, तू तो जियरा हमार एकदम खुश कइ देउ। सोचे रहन 11 रुपया मुँह देखाई दियब, लेकिन नाहीं, अब 151 रुपया मुँह देखाई दियब। अरे जिज्जी, सब कहत है कि गउँवा में सबसे बड़ आदमी जिज्जी नहीं, जैसे वो अपना बड़ आदमी है, तैसे उनके जियरो बड़ आदमी है। ठीक है, जिए का कुछ दिया थी, राम दे जियरा ऐसे खोल के दिया थी। अरे बहिनी, अब तो 500 रुपया से कम तुहैं नाई देबै हम। अरे बड़की जिज्जी, ई तू का कहत बाटू? अब जेतना तू देबो, उतना तो हमरो सबका दिए के पड़ी। उतना हम लाइन नहीं, का करती छी? बेइज्जती कराई देबो। भला भनही के जिंदगी में कौनो पहली दुलहिन ऐसन मिली है कि जौन हमारी इतना तारीफ करत ही और तुहैं अपन इज्जत बेइज्जत दिखाई पड़त है। हम कही थे कि हम 1100 रुपया से कम नहीं दियब। काव कही जिज्जी, तोहरे साथे कहूँ जाहू आहू लायक नाई है। हाँ, नहीं के केहू जो तोहार तारीफ करी, तेकरे पीछे तू अपन घर ही लुटाई देबो। अबे बकरा काटी, बड़ मनई, बड़ मनई होत है जानियो। मने वो बतावत है कि हमारे इतना नाव है, ठीक है, तो हम अपने नाव पर धब्बा लागे दिया। देखा तो भैया बहिनी बाबू लोग, बड़ी होशियार दुलहिन है। कहाँ 11 रुपया पौती और बाती के बल पर देखा तो लूट ली 1100 रुपया। बैठा जिज्जी, ई आपका बहिन लोग हुए? आई बहिनी, आई लोग हुए, बहिनी सब देवरान जेठान हुए। हाँ जिज्जी, हाँ रे, अब हमें लाग कि सब बड़ आदमी है, घर के हुए, चेहरवा से ऐसन लागत है। अरे जिज्जी, लागत है दुलहिनिया बहुत नीक है, बहुत सूर्यमन है जिज्जी। चलो अब हमारे तरफ से 151 तो हम दे दिया। लेकिन एक बात है जिज्जी, जे पिछवा है नी, बरवा चार ठो अगवा झूलत है, बहुत सुन्नरी है, बहुत सुन्नरी, इतना सुन्नर कि अब जान ले जैसे चाँद तारा, ठीक है? और हमें बहुत नीक लागी, इतना सुन्नर मेहरारू तो हम पहली बार अपने जिंदगी में देखेन। आई रे मैया, हमार इतना तारीफ, 501 रुपया हमहू दिहन मुँह देखाई। होई भैया, बहुत 500 रुपया आवत जात है। अरे जिज्जी, तोहरे दोनों जने का फुसुर फुसुर बतुआत ही तब है नहीं से? अच्छा जिज्जी, ई जे झुमकिया उमकिया माथ पे दिया दिया लगाए ही, ई के हुए? अरे बहिनी, ओ देवरानी हुआ, इनका नाव दखिनहा है। अरे जिज्जी, आज हम साक्षात दर्शन कैली हन। यानी के गाना के तो हम बहुत बड़ी फैन है, यानी के इतना बढ़िया गाना गावत ही कि अब काव कही। और इतना सज धज के रहत ही, पहले ओढ़े रहत इतना जेवर, अरे बाप, गटई में सोने के हार, काने में झुमकी, माथे में बेदिया, बहुत मस्त लागत ही। बड़की जिज्जी, जब तोहरे सब 1100, 500 सब देता हो, तो हमार मन कहत है हमहू दे दी 501 रुपया, काहे से दुलहिनिया बहुत नीक है, बहुत सूर्यमन है हमारी जिज्जी। सुनो, जब तोहरे पयो 1100 देबो ना, तो हम 2100 दियब, बड़ी हई तो बड़ी रहब, और बड़े घराना क होई। सुनो तो भैया बहिनी लोग, बड़ी ही तो बड़ी रही है, ढेर दिया है। अरे हम फिर कहियो दूसरे दिन आई के बतुआई लियब, अपन प्रशंसा सुन के राम दे, हम ऐसे राम दे बताई तो एकदम मीठी चली जाई थे। अरे जिज्जी लोग बैठो, खड़ी ना रहो, नहीं नीक लागत है। पनिया पियो जिज्जी लोग, पनिया पियो। अरे जिज्जी, लागत है दुलहिनिया के नैहरवा से बहुत बढ़िया बढ़िया मिठाई आ है। देखो पूरा भर कटोरा रसगुल्ला रे बाप। और जिज्जी, बोतल के पानी, बिसलेरी के पानी दिए है। हाँ बहिनी, हाँ, लागत है कुछ ज्यादा नहीं आ है नैहरवा से। अरे जिज्जी, दुलहिनिया से कुछ पूछा नहीं गए। अच्छा ये बताओ दुलहिन, कई तक पढ़े लिखे है? अरे जिज्जी, हम 12वाँ पास हई। अरे मोरी मैया, ई लागत है कौनो बहुत बड़का बड़का पढ़ाई हुआ है। अच्छा दुलहिन, ई बताओ कि खाए के पानी तो बनाई लियत होबो, काहे से अब इतनी बड़ी होई गई हो तो अम्मा पापा जरूर बनाए खवावत रही होबो। हाँ, हम खाना वाना कुल बनाई लीत है। अच्छा दुलहिन, गाना वाना तोहरे आवत है कि नाई आवत है? अरे हमरे बहुत गाना आवत है, एक से बढ़ के एक गाना, जवन कहो तवन सुनाई, हिंदी, इंग्लिश, भोजपुरी, अवधी, जवन बोलो तवन सुनाई। अरे दादा, दुलहिनिया के कुल आवत है। तब दुलहिन कौनो एक ठो सुनावो गनवा। ठीक है, तो कोनो ट्रेंडिंग गाना सुनाई दीत है। ससुरा के लाज ना बा, भसुरा के डर ना बा, दिल बाटे नैहर के यार, सड़िया जब हम पहिनी, सुते खातिर तरसै भतार, सड़िया जब हम पहिनी। अरे जीजी, हाय रे मैया, हाय रे दादा, ई कवन गाना गावत है हमार जिज्जी? अरे जिज्जी, हमरे सबके हियाँ ई ट्रेंडिंग गाना है। अब नाई तो कहाँ एक ठो निर्गुण सुनाई देई। अरे बहिनी, जैसे अब हमरे पयाव के बुढ़ऊ है, बूढ़ा हइन, ससुर भसुर सब लोग हइन, तब नाई ठिकात है बच्चा। वहाँ हुआ भक्ति भजन सुनाओ, भक्ति भजन। रघुनंदन हरे, अपने मजनुआ संगे जाबै घरे, रघुनंदन हरे। हाय रे मोरी मैया, तहार भक्ति अउ भजन के गाना अइसन रहा त भवनिया पर जाए मोरी मैया। अउ कहूँ बुढ़ऊ उढ़ऊ जान गए त भला काऊ कहिए बच्चा, अइसन ना गाना गाओ। ऐ जाओ जिज्जी, केहू मर्दी मर्दा होते तब का करे गावे जाई। अब अपने मेहरारू लोग में त कुल चलत है, कवन हियाँ केहू सुनत है? ये चार जनी तो है यहाँ। हाँ, हाँ, दुलहिन, ई तो ठीक है। अच्छा दुलहिन, अब एक काम करो ना, हम बादी में आइब कहियो फिरू, ठीक? अब रुपया देइत है, लइ लियो और चली अपने अपने घरे। काहे से तार बड़े जने जनतिउ नाई है, साई शिव कुमार के दुकान पकड़ी है। हाँ, हाँ, जीजी, उ तो हम रोज देखा करी थे तोहरे सबका।